कहा थी बेटवा? हाँ। एक ठी लौंडा है साला। हाँ। हरदम फोन करता है, छिन छिन पे फोन कर कर का कहता है? हाँ। हेलो काका, तोरे घरे गोबर आय का? तो हम कहे, हाँ बेटवा। तो साला कहता, खाइ ल्या। खाइ ले? हाँ, ई कहता है। तो चला ठीक है, अगर अबकी फोन करे ना, हाँ। जब पूछे, काका गोबर है का? हाँ। कहि द्या खतम होइ गया। हाँ, रुक जा, शायद फोनो आइ गया। हेलो काका। हाँ, बोल लौंडे। कहती उहे गोबरो बा काका तोहरे घरा? खतम होइ गया। एके मतलब खाए ले का हमका लागत अबकी। यह देखा का बोलता है? का कहता है? ई साला कहता खाए ले का काका? हेलो काका। हाँ बेटवा। भले आ काका, का तही? ठीक तो ही। काजी तोरे घरे गोबर है का? हाँ है तो। खाए ल्या। मजा आइ गया, चिढ़ाए में मजा आते का, इनका काका का। अरे जब काका चिढ़ाइए तुहूँ मजा आए, फिर ओनहू का। कुछ नहीं यार, ऐसा कहते भी। हाँ। चनवा देखा था? देखा तो है ये। चली? हम ना जाबे, हम तो खाए लेत ही में। अच्छा, हम खा लेते, फिर हम का कर जाबे? नहीं, तू जाओ, चार लाओ, दो पेड़ और। सुन में पहले। हाँ। हो रहा। हाँ, हो, बात सही कहा था। हो रहा खान जम्बो करत है यार। सुना, तू चारों कइती देखे, हम चलते ही ना। उचारे भाई। चला ठीक है, जा। के भाई तुरंते बताया। बिल्कुल जा। तू चला, वही मेड़े पे खड़ा रहा। ठीक है। चला। कहत ही बे? हैं? एक बार और काका के लगे फोनवा लगाओ, मजा आ जात है। तू मजा आवे लागा है? अब लगाओ यार। हेलो। का बा लौंडे, फोने फोन झोरे रहा देता है। कादे का गोबरवा बा तोरे घर? हाँ, है तो। खाए ला फिर है। अच्छा, चुप्पे फोन रख दे, मारा भाई, एक घंटा से सुनाती तो का हम। मजा आवत है। बड़ा मजा आवत है। ठीक है, जाइए। जा जल्दी उचार के लेके आवा, होरहाव लगावे के है बहिन। चारों कइती देखत रहा तू। हम देखत ही जा। हे बे हे, वो आवत हाँ। कहाँ बे? हम तो मजाक करे हे बे। ई कोनो मजाक करे वाली चीज अटे? अबे साले, हमार कहे के मतलब रहन कि देखी थी, तू अगर आवत है मौके भाग सकत है कि नहीं? अच्छा। हाँ। मतलब जाना ही हम आर्मी का होगा थी, ट्रेनिंग दे आए ही ना? अरे नाही बे, पर आ जाते हैं, पकड़ लेते हैं तो मरबो करते, नहीं तो भागे में होशियार, अब ना पकड़ पाएंगे, जानते ही हम। जा उचार के लावा। सही से बता, अगर अबकी मजाक करे ना, तब की जान ले भागे रास्ता ना पबी, इतना मारब। हाँ, हाँ, ठीक है। हाँ। ए बे हे, वो आवत हाँ। तू फिर मजाक करता है, रुक जा सारे, तो कह रहे आओ तो फिर मारब ना। अरे मजाक ना करता ही बे। हमका ना बताओ, इस तरह ना मानबे तू। जा साले मारा। कबे? हियाँ साले खड़ा होके हमरे खेत में चना उखड़वावत हते? हम ना उखड़वावत, हम उनके साथे आइए ना बाटे। अच्छा ठीक है, त यहीं खड़ा रहो। हाँ। तोहरे पीछे हम खड़ा होते ही ओका आवे दा, अब वहीं पता लाग गई। बोला ओका। आउ बे जल्दी। आवा यार। चल बे, मिल गया। का लखत हमका या नहीं तोरे के हम उचारत रहन, हम जात ही घरे अपने। कहाँ चले? करे चना उखाड़त आता साले नहीं कि हमरे के में? ना भैया, हम आगे करे वो हुआ जो वहाँ खेत। कहाँ करे है? मतलब हमका उल्लू समझे हा? करे त झूठ, झूठ, झूठ बोलत यह कि हम ना भेजे रे। छोड़ चला, छोड़, हट। ए भैया, हम सहूर हमार पहिले के रहन है। कौन पहिले के? कौन निशानी है पहिले के रहन? मारब ना हमरे खेत के चना, तू आया हमका कला बतावे, ससुर के नाती। भैया, तोरे के एक डेढ़े पेड़ उचार पाए रहे बस। अब भाई हम मारब ही गिराए के बताए देत ही। केकरे घरे के हते ना? हैं? भैया, हम सब घरे के ना भाई, परदेस के है, ये तो गाँव घूमे आए रहे। अरे ससुर नाती, परदेस के बहुत कौनो गाँव में घर होए? ये नहीं हमका कहे रहे। हमार गाँव घरे ना है ना, परदेस में बा। तो जंगले में बा? नहीं। अरे नहीं के झूठ हमार घरे में है, हमार घर, ऊ गाँव में है, गाँव में। हाँ, तो अपने बाप का नाम बताओ। राम अजोर। राम अजोर के बेटवा है। ससुर नाती चना उखाड़त हा दिन दहाड़े, कहाँ कहाँ खात या रे? हैं? भैया नहीं कहे रहेन हमका, कहेन हम देखत रहब ना, उचार लेहा। साले, ई तो झूठ, झूठ। और ना, उ का कहत हैं, भौजा भी न होरहा वाला कहत हैं करब। अरे ना, हम ना खाए, ए ना उ खाते हैं, ना उ। एक काम कर, पहले दोनों मिला कान पकड़ के उठ बैठ। पकड़ बे, इस तरह। हम आए ना कहत हई, अपन पकड़ के उठ बैठ दोनों मिला, चल आपस में पकड़, आ इनके पकड़, उठ बैठ, कहू ऐसे गलती ना होए अब। इस तरह गलती होए ना। इस तरह गलती ना होए। हाँ, उठा बैठा ऐसे। और निकला आराम से, चला जा। और दोबारा खेते में नजर ना डाला, बताई देत है। भैया, आँख ये तो चलिन जाए यार। हाँ, तो रुकी चली जाए ना, तो फिर मार त मार दे, लौटा दे, बता दे, तै चल जा भाग। भैया, पेड़वा दे दे यार, अब उचार लीने ही कौने काम का है, दे दे। हाँ, तो हमरे घर में लड़कियाँ हैं, खाइए। पहले वाला भैया, जोन हमार रहन। कहो काका। हाँ बेटवा। काकी तोका मयाती ना का? अरे बेटवा, काहे नहीं मयाती? अरे यार काका, जब तोका मयात ही, हाँ, तब कैसे हड्डान चला जाता है एकदम? फिर यार, शरीर के ऊपर कहाँ जात है बेटवा? अरे, बुढ़ाई अवस्था के शरीर याटे, अरे, ढेर दिनार होइ गया ही। काहे मतलब काकी खाना वाना देत होती तो भाई शरीर बने होत, मयात होती तो। बड़ा पागल है, खाना हरदम ई जाने हमरे आगे टाठी रखी रहत है। खाली? खाली नहीं। हाँ। अरे जब मांगी तो तुरंत आवत है। अच्छा, लेकिन का तो मांस वास ना बाढ़ा तोहरे? अरे तो बेटवा, छह सात ठी लड़कियां हैं तो का हुआ, सब दिन वैसने रहबे हम? अच्छा। बुढ़ाबे ना। अच्छा, सही कहत है। कहा थी बेटवा? हाँ। एक ठी लौंडा है साला। हाँ। हरदम फोन करता है, छिन छिन पे फोन कर कर का कहता है? हाँ। हेलो काका, तोरे घरे गोबर आए का? तो हम कहे, हाँ बेटवा। तो साला कहता, खाइ ल्या। खाइ ले? हाँ, ये कहता है। तो चला ठीक है, अगर अबकी फोन करे ना, हाँ। जब पूछे काका गोबर है का, हाँ। कहि द्या खतम होइ गया। बच गए भाई, नहीं हाथ गोड़ तोड़ डावत। हाँ, कहत है बे। हाँ। एक खोरे रिस्क से तो बच गया होगा। हाँ। तो इस मनोकामना, ऊ मनोकामना कहते, मनोरंजन ले लीन जाए। नहीं, सही कहता, दिमाग खराब हो गया है यार। काका लगे फोन लगाई? हाँ, लगावा यार। हाँ, रुक जा, शायद फोनो आ गया। हेलो काका। हाँ, बोल लौंडे। कहती उहे गोबरो बा काका तोहरे घरा? खतम होइ गया। एके मतलब खाए ले का हमका लागत अब की। यह देखा का बोलता है? का कहता है? ई साला कहता खाए ले का, काका? गजब मजा आई गया। दिमाग लगावत रहन का होगा थी, सोचत रहन का होगा थी, कह देब खतम होइ गया तो कुछ कहबे न करिहे। हाँ, आओ चली। चला। तो साला पागल है का एकदम? के आटे जनते ना? अरे नौना पता होता इनके घरे पहुँच जाइत भाई हम। चला ठीक है, जाए दे। का दे काका, हमका कुदार दे दे। हाँ भैया, कुदार ले ले जा तू अपन। अरे यार, साला न जानी कौने गाँव के लौंडा आटे, जो भी आए ले बाटे।